सभी को मिलेगा घर बैठे 300 रुपए। घर बैठे 300 रुपये देता है? अरे, कितना बड़ा ई सेठ है। चली देख। पहले ट्रेनिंग होए यार, हमें सक्सेस होबे तब काम बतावा जाए, काम में सक्सेस होबे तब पैसा दीन यार। कौन ट्रेनिंग? गेहूं काटे। शांत रह जा, तू कैसरा पढ़े यहाँ? अरे साहेब, आपसे बताए तो जौन आटे, हम बचपन से स्कूल के मुँहे ना देखे ही। हम साहब अठवाँ पढ़े, अठवाँ। आठवाँ पढ़े यहाँ। हाँ साहब। तो तू 8 साल आपे जान ल्या खराब कइ देहा। आज से तोहार जान ल्या मैनेजर, आ तू इनके नीचे काम करे वाले। सुना दिया? अरे एक गिलास पानी ले आवा। अने ले, तनी बैठत देखत ना, तोर ज्यादा छनछनी बाढ़े लागत है। छनछनी बाढ़त है? पी ले अच्छा। देखत यह मौसम कितना खराब भा बाटे, गेहुआ कटे कि ना कटे? देखा, एक बात सुन ले हमार, ठीक बा? हमरे मौसी के हियाँ बियाह पड़ा बा, हम जाब ना गेहूं काटे, कराई फेशियल हम। कराई फेशियल करावत है, फेशियल। हमसे ऐसी मतलब ना, ना हंसिया उठावा, चल के खेत में गेहूं काटा, समझ दिया कि नहीं? का चाहत बाटे तोरी ना हम करिया हो जाई का? गेहूं काटे से आदमी करिया हो जाता है। और का, घाम लागी तो का मनई गोर होइए, चमकी है? अच्छा, तब तोहरे माई करिया है का एकदम? हमरे माई गोर बाटिन तबे हम गोर है, ठीक बा? तू करिया बाटे तो माई करिया बाटिन। बोलो जिन फालतू, बता देता है तो दिमाग खराब करे यार। जा मनई से करा ला, नहीं मशीन से कटा ला, ठीक बा? कि हम गेहूं काटे ना जाब तो ना जाब। अरे यार पगला, मनई जानत ना है ना, बहुत भाव खात हैं सारे। उनका अगर जाए कहा ना तो कहिए गुटखा चाही, ओकरे बाद टाइम पे समोसा चाय चाही, हैं, ओकरे बाद जौन आटे क्यों बीड़ी पिए वाले रहत हैं, पता चला बीड़ी पिए तो हाथ छुआ देन बरई लाग तो। जितना बताए इतना सब क्वालिटी तोरे अंदर बा, ठीक बा? सब चीज खात पियत है, सबका दे दे कराए ले। का बताई हम, बहुत पैसा लाग ये ज्यादा। तो हम का करी, का हम पैसा ठेका ली नहीं का? हरदम हमका पैसा पैसा ना सुनावत रहा कर, ठीक बा? का करी, हियाँ घूमत रहत है। अच्छा ठीक है, हमका चिल्लाए ना, समझत है कि ना? हाँ, जा। जा, हम जात ही देखित कतौ। हाँ, कि तो जा दिहाड़ी कइ के पैसा लाइके गेहूं कटाए ला, ठीक बा? हमरे भरोसे रहा ना, ना अब की गेहूं काटब, ना भूसा रखब, ना गेहूं तो रख देब, गेहूं भूसा वाला हम रख सकी। नहीं, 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 गेहूं की रखू, ओका हम बनिए खिए पहुंचा हाँ, दे। यही बिना कहा दे हम गेहूं रख सके, ठीक बा? बहुत ज्यादा कानून आवे लागा। बनिए खिए ले जाबे ना, तू तो घरे से निकाल देब हम। का बताई हम, अब चली हम गाँव गाँव जौन आटे आदमी हेरी, आदमी हिले में, मतलब मिले में इतना समस्या बा भाई। सुनो, सुनो, सुनो गांव वाले, आप सभी के लिए सुनहरा ऑफर। जी हाँ, आप सभी को मिलेगा घर बैठे 300 रुपए। आप लोगों ने सही सुना, 300 रुपए। हम और हमारी कंपनी लेके आ गई है आप सभी के लिए वैकेंसी, जिसमें आप सभी को मिलेगा घर बैठे 300 रुपए। हैं? घर बैठे 300 रुपये देता है? अरे, कितना बड़ा ई सेठ है। चली देखी बताई। ए चोन्हर, ए चोन्हर, ये लेटिन रहबू? कोनो काम धंधा के चार पैसा कमाए ला, ये खटिया तोड़ू। आ गया भैया, तू चपर रहबू कहिया, बोली बोले, हमरे जले पे नमक छिड़कता है। जानता ही भाईबा, तोहरे बोलेरो आए, जौने कहती लाइक निकर गया, 1000-500 उबे करे भाड़ा, जानता है। और हम कौन लेबर मनई, जो ना कतो दिहाड़ी लाग तो लाग, नाही, नाही, नाही भैया, का तब तक बैठ के आराम ही करा। अबे यही बिना तोहरे लगाए बाटे, अपने गाँव में काज नहीं कौन की बहुत बड़ा सेठ है बा, कहत बा घर बैठे 300 रुपया। हैं? और का? घर बैठे 300 रुपये? हाँ, उ दे, वही पीछा करे, लेकिन दूसरे में घूम गयो, हमका तोका तब तक बता दी। काहे बतावा, सरवा पगला गया है का यार? या अरे तो हम तू अपने गलत काने सुने हैं, पगलाए ना का है। बतावा ले, जुग जमाना इतना खराब चलता है, मनई काम कराए के बाद पैसा देके ना राजी है, उ घर बैठे 300 देता है। ई बात हमरे हजम ना होती है। हजम ना होत क्या? चला आओ चली, हम तो जात ही भैया, काम का 300 रुपये काटे दौड़े का। नहीं, नहीं, बतिया सही कहा था यार, हमहू चलते ही भाई, जान ला। हाँ बे, गौने में होए अपने, बहरे ना गाय का तो। आधार कार्ड लाइए भाई। आधार कार्ड लाना है ना, फोन में चल गया। नंबर ही लाइए बस। ला देख। आपकी एज तो कम है भाई, आप नहीं चल पाएंगे। नहीं भैया, हम चल ले, पहाड़ ठेल दे, तू कहा था कैसे चल ना पाओ। अरे तो हमें पहाड़ नहीं ठलवाना है भाई, देखिए, अभी 6 महीने एज कम है आपकी। 6 महीने तो आज देख लें, होइ जाए कौनी तरह। देखें भैया, ऐसा है, गवर्नमेंट के खिलाफ हम ना जाब। 18 साल के बाद जौन आटे बालिग होत हैं आदमी, जब तक बालिग नहीं है, उनसे काम नहीं करा सकता ना। तो साहब बतौबे ना करिहैं गवर्नमेंट का ना, तो आप करा लें आप। ना, ऐसा ना हो पाए भैया कि ऑनलाइन हो गया, हम फंस जाब गट से। एक काम करा, वहीं बैठा चल के, देखा नहीं, अगर जुगाड़ लागे तो कह देब। ठीक। चल के बैठा। अरे नहीं भाई, ऑफर आज तक के लिए ही है। अगर आज ऑनलाइन कराएंगे तो ठीक है, नहीं तो नहीं हो पाएगा, क्योंकि मौसम बहुत गंभीर है ना। हाँ, हाँ, ठीक है, रखिए, आइए जल्दी। हाँ, तो सर, कितना का ऑनलाइन ये करता है, जौन 300 रुपया घर बैठे देता, हम सुने हैं। पहले ऑनलाइन कराओ तो बताओ। अच्छा साहेब, ई बतावें, ऑनलाइन कराए कुछ लागे का? कुछ नहीं, आधार कार्ड लागे बस। फ्री में हो जाए ऑनलाइन? फ्री में हो जाए ऑनलाइन। पहले हम करता। अरे रुक जा, पहले हम कराई ली, बताई, तोहरे लगे बोलेरो बा यार, तू तो जौन अटे चौनी में निकर के चला जाबे, भाड़ा मार देबे, आइ गए पैसा। आ हम बेरोजगार हई, हमका कम कम कमाई दे। मतलब दोस्ती में गद्दारी शुरू है, अपना काम बनता, भाड़ में जनता। अरे नाही यार भगत भाई, ऐसा कुछ नाही ना। अब देखा का तोका हम बताए ना, पहले हम आए हुए तो आए हुए, ठीक है ना? ए यार, देखा भाई, कचाहिन ना करो, जल्दी काम कराओ, बिना ऑफर सीमित समय के बरे बा। आजे ज्वाइनिंग हुआ है। आजे? आजे तत्काल। कहाँ? पहले ट्रेनिंग होए, ओकरे बाद ज्वाइनिंग। ले आधार कार्ड। भगत वर्मा? हाँ, हाँ, हाँ। हमारा होइ गया ना साहब? होइ गए, होइ गए। साहब, ये तो पढ़े लिखे नाहीं ना। अरे यार, पढ़े लिखे नहीं मतलब आए, पहले हमका काम करे दा, समझा कि नहीं? आठवाँ पढ़े है साहब। एमा जितने जे कम पढ़े रहे, उतने बढ़िया है। तो अबे हम आज तक जौन आटे बचपन से स्कूल में मुँह ना देखे साहब। इंटर कह रहे यार, बताओ था झूठ। साहब पहले न झूठ बोले लागे। अंगूठा लगाओ, अंगूठा। साहब, अंगूठा लगाओ, पैसा तो निकाल लेबे। अरे यार, पैसा हम काहे निकाल लेबे? नहीं, अंगूठा लगाओ, बहुत डराई था। लगावा, वेरिफिकेशन सक्सेसफुल होए ना यार। अगर ये डरा तो साहब, हमारे करा जल्दी। बस हटा ले, हो गया। वहाँ चल के बैठा, लाओ, तू लावा। ले। साहब, बैठे बैठे 300 रुपये मिल जाए। अरे यार, बैठे बैठे के दे? आए तो आपत कहे ना। चोन्हर? हाँ, हाँ साहब, चोन्हर है। तो काम करा। हाँ साहब। अंगूठा लगावा। अरे तो अब तो जगह हियाँ छोड़ गया, क्या पे चढ़ा है ये पे? आराम से दाबा, आराम से, नहीं मशीनिया बैठ गई भैया। अरे शरीरिया है ना, थोड़ा मोटो दिमाग के भाई। ए भगत, ज्यादा ना बोले। अरे साहब, हमार कहे के मतलब ना, तुरती मीजत मीजत जौन आटे हाथों के रेखवा मिट गया है, वो हम का करे रे, धक दाब दे जौन आटे लाग जाए एक के दाब। तो आज यार फेल्ड हो जाता है। बताओ, बताई साहब, का बताई? रुक जा साहब, चाटे ही। मुड़ो में रगड़, मुड़ो। का चाटे आओ? अरे अंगूठवा। देखा। हो गया, हो गया। अब 300 मिले भाई। हम लाख दिन ही बिना हो गया। एक काम करा। हाँ। चल बैठा वहीं आउट है। बैठे ना साहब, सीधा जो ना 300 रुपये दे आज के दिहाड़िया। आओ देबे? क्या? हाँ, अब जैसे बैठब जान ले, हम सब दिहाड़ी ले घरे चल के बैठब, आराम करब। अरे पहले ट्रेनिंग होए यार, हम सक्सेस होबे तब काम बतावा जाए, काम में सक्सेस होबे तब पैसा दीजिए यार। कौन ट्रेनिंग? गेहूं काटे के। अब दिमाग को ना खराब करे, हम बता देता ही है, इतना काहे के मारता? काहे के मारे, हाँ? ए! काहे के मारे? अरे, इतना बढ़िया जौन है खटिया बिछाए के सोवत रहे, और तू जौन है हियाँ लिया के बाटा गेहूं कटावे हमसे, बतावा, हम घरे काम अपने एक काम ना छुई, और तू जौन है हियाँ ले आए रजिस्ट्रेशन करा ले आ जौन है, चलिए अब हम गेहूं काटी। हाँ, तो हमका थोड़ी पता रही गेहूं काटे के कहे रहन साहब, तो ऐसे पुकारत रहन, घर बैठे 300 रुपये। भैया, घर बैठे आज के युग में केउ दे, तोहका इतना सोचे के चाही, पैसा केउ बाढ़ी ना आए बा। इनका बताओ साहब, इनका, हम तो गाड़ी की सीट पे बैठे रहे, तो हम पाई देते। अरे, तो हम कहा थे, का दिक्कतिया है यार, बढ़िया गेहूं काटा यार, 4 घंटा बस, 4 ही घंटा। चला साहेब, लाई चला, जहाँ ट्रेनिंग होए दे, और का बताई। हाँ, चला। अब खाली यहाँ काम धंधा ना आया है, ये कैला, नहीं तो खाए भी नहीं मर जाए, जौन महंगाई पे। तू आप ही देखा, हमारी छोड़ा। हमका ना दिक्कत क्या है, हमारे एक महीने बाद फिर लगन शुरू हो गई। खाना और पैसा दुइनो मिलत लगन में, ठीक है, मिठाई तक मिलत है। तो लागत है पेटवा के हिसाब से। अरे तो खाए पी शरीर है ये का इनके खान। अरे चला जा, नेवतो ना रहा, तुम्हें फाट परत है, हम तोहरी खान ना आइंदा। एक काम करा, चला जा खेते। खेते में ना जाब, गेहूं काटे हम बतावत है, ड्राइवर आदमी हम गेहूं काट पाउब? अच्छा, खेते में ना जाबे? नहीं। अच्छा, ठीक है, जा सकत। नहीं लिया जाए, लेबर आदमी है। जा सकत। साहेब। हाँ। इके हमरे खतवा 500 रुपया कटिया है। रजिस्ट्रेशन चार्ज। ये हमरो तू नहीं बोले यार। अरे साहेब, हेमा केथा रजिस्ट्रेशन चार्ज कटे आए? रजिस्ट्रेशन चार्ज कटे भैया, 500 रुपया कटे। और एक एक हफ्ता तो ओकर से कम से कम काम मिली। का बताई? बताओ साहेब, ई ना पहले अंगूठा लगा के पहले पूछे तो सी ना। अरे पहले पूछे यार, अगर बता दे ब्या तो फिर दिक्कत हो जाए ना। अबे अगर ना चल ब्या तो फिर 500 कटे। फिर कटे ना, एक लैपटॉप उठाओ, चला जा घरे भाई, हमका भी तो जनते ना है। लाई जा, ना, चला जा, लाई के चला जा, हमका टेंशन ना है ना। जब जब खाता में पैसा डलबे तब तब कट के हमरे खाता में आए। ए भैया, हम कहत है जौन आटे 500 गया है, चला एक हफ्ता में अगर 300 देंगे ना, 2100। 7 तिरिक 21, भाई तब जौन 1500-1600 रुपया मिल जाए भाई, फायदा। अरे फराड अहाँ लागत है पहले। अरे नहीं भैया, चलो साइड दिखाई आपका, चले। चला हो, आओ चली। 500 जौन आटे बात गया, नहीं छोड़ के चला जाए। देखा भैया, खेत ही है यार, हियाँ से लइके वह हुआँ तक बा, और एक वह हुआँ तक है। तो सबसे पहले एक काम करा, पकड़ा हंसिया और हियाँ निहुरा, निहुर के गेहूँ देखी काट पावत है कि ना। यह यार ट्रेनिंग जान ले तो है। अरे नीचे उतर के। का भा? पेट दबाता है साहब। पेट दबाता है। एक काम करा, तू जा चेक करा हो। अरे राम। तब तक कहित कि जौन आटे कम खावा करा, नाही पौबे पनीर नेवता में पेले लगबे, जैसे को कबो देखे न रहा। बस, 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 समझ गए। जब तू बैठ सका तो हंसिया लगा दे, जान लेबे तू काट लेबे। अरे साहेब, हल्के में ना ले, ये करत जौन आटे हमार ई उमर होई गए। हाँ, बुढ़ा गया है ना तू। देखा, शांत रह जा। तू कैसरा पढ़े यहाँ? अरे साहेब, आपसे बताए तो जौन आटे हम बचपन से स्कूल के मुँहे ना देखे ही। हम साहेब अठवाँ पढ़े, अठवाँ। अठवाँ पढ़े यहाँ। हाँ साहब। तो तू 8 साल आप जान लिया, खराब कइ देहा। आज से तोहार जान ला मैनेजर, आ तू इनके नीचे काम करे वाले। ऐसा ना हो पाए साहब, ठीक है ना, पढ़े लिखे अथवा बताओ तो हम इनके नीचे काम करब। हाँ, तो फिर कैसे ना हो पाए, चला जाबे तो 500-500 रुपया कटत रहे दूसरे दिन, हम बताइ देत ही। तो हम सीधी एक बात, काम करा आराम से बस। ए बे टकलावा, चल जौन आटे का साफ कर खेत होत पहले। हमारा आज पेट दबाता है, जानता है तो भाव। हम ना जानी, आज से हम तोहार मालिक ही, जौन कहब उहे उतना करे। अगर पढ़ाया आनी बानी तो मारत मारत बकला निकोल ले। साहब तू जा, हम दुने निपट ले। हाँ, अब चाहे निपट ला, चाहे जैसे हमार गेहूं कटे के चाही बस। कटे साहब, ठीक है। ए, केथा बिना मारते बे, साहब मैनेजर का मारबे, साहब से कंप्लेन कर दे। चुप रहने, मारे मुंह में भरता है जे बहता है, मैं कंप्लेन करबू साले। लिया तो का हम गए ऑनलाइन करवाए, अब पढ़े लेना देखो, हमरे ऊपर मैनेजर बनबू। अरे अब देख ला भैया, ई करम किस्मत के खेल आटे। करम किस्मत ना, साले बेईमान शुरू था, दोस्ती में फिर बेईमानी चुके है। पागल आ का यार, हम कौन बेईमानी के? अब जौन आटे हमरे किस्मत में लिखा रहा तो है मैनेजर बनब, हम बन गए। अब तो का हमार लिखा ना रहा ने, चापलूसी क्या? साहब कहन कि निहुरे के तू बैठ गया है। अरे तो अब हम तोहरी खान जौन आटे थोड़ी मूरे में पैदा भाई। बैठ के तब काट ले जानता, निहुर के कहाँ काट पाओगे? अरे जा, जा, होई जा। हाँ, होई गयो, चला काटा। जान ला, दोस्त है यार, जा। मैनेजर का हुए तू, साहेब। साहेब करबू तो मुंह तोड़ देता है, मैं बता देता हूँ। तो काट ले, दू जने दोस्त, दोस्त है। अरे दोस्ती के तेल ले, बता देता, जैसे कहा गया ना, यारी दोस्ती अपनी जगह, खर्चा पानी अपनी जगह। चला, हाँ, तो चला, हम पकड़े, तू लावा कि हंस के तो दू जने साथे काट, मैंने काट दिया, बता दे, जा। जा, 500 हर दूसरे दिन कटे, हम तो जाते कुर्सी ले आउब, गोड़े बोर धके बैठब राजा खान, हम तो उसी कटाऊ। हम आओ ही बैठे थे, चला। अरे, उ तो देखाई थी, देखा भाई। हम अपने काम में गद्दारी ना करी, ईमानदारी से काम करी, मैनेजर है, मैनेजर की तरह काम कराओ। मैनेजर, ओ, क्या मैनेजर का?